अच्छा, फालतू बात ना बोला, समझी ना? हाँ। नहीं यार, हाँ, हम खाना खाइ चुके, तू खाओ कि नहीं खाओ? काहे खाना नहीं खाओ? हाँ, खाना ना खाए, तनी शरीर बनाए रहा तू यहाँ, वही टिरान रहा तू। हाँ, बनाए रहा शरीर, हम परसों आओ देखा मिली, करीब बताए थी, हाँ? अरे तू हमार जान हो। नहीं, पगली, पगली खान धंधा। हैं? पागल, तू तो हमार जान टुकड़ा हो, टुकड़ा। तब का? बियाह, बियाह तो का ही सकत। के बाप हमार, बाप ना करे तो उनका दाद गुटकी से नहीं, खत्म हो गया। कबे, कबे, उठ। केहे बतलात है? सरऊ तू हमार घुटकी दब्बा तू। केहू तो ना बाबू। केहे बतलात है? फोन दिखाओ, फोन। केहू ना है, केहू ना है, वो स्कूल टीचर हैं गुरुजी, प्रिंसिपल। प्रिंसिपल रहन सरऊ तू हमका। हाँ ना, बताई बा, सरऊ नहीं के। काहे मार था? सरऊ पढ़ाई लिखाई नहीं। आ जात है खेते, हम धान देख आए। हाँ। देख ले, काटे लाए भवा कि नहीं। अब भैंसिन गोरुअन के चारा डाल रहा पड़ा, तहाँ का काटा। जा, अच्छा, डाल दे, जा, रात दिन लाई लिहे, हाथ मोबाइल ते बात करा था। अरे, बतावत थे, गुरुजी से बात करत रहे। अब जात हम खेते सोई कि आई, भैंस गोरू चारा खवाए रहे। ठीक बा, ठीक बा, हम डाल दे, जा, चिल्ला ने, जा, जा। अरे, नहीं। क्यों रे? जय राम दादा। जय राम, जय राम। कहाँ चल रहा है? अरे यार, जात रहे धान देखई। हाँ। हम कहा देखी अगर काटे लाए होई तो काट दी, पानी दोहरा रहा, पानी लगाए रहा का? हाँ, ये बैगन में पानी लगाए रहे, तहार बेटौना किसन खूब बहि गवा बा दादा। का भवा यार? कुछ आई है का शिकायत? 1 बजे रात हमरे बैगनवा में घुस के बैठा रहा, बतियात, हाँ। कोने में। अरे बाप रे, उ सारे के यार, हमारे अबहीं सारे के देख के आवा था, फू, फू, हाँ। पता नहीं, हमसे बता कि प्रिंसिपल से बतलाते रहे। प्रिंसिपल से नहीं, कोनो लड़की से बतियात हो। बाप रे यार, ई बतावा। हाँ। आजकल के लड़कियहुन के पसंद इतना खराब होइ गई बा। हम पचे यूनिवर्सिटी टॉप रहे सारे, हाँ? कोनो नहीं चारा डालत रहे। हाँ। सार बतावा, सार रात दिन ओलरा सार पादत हगत पड़ा रहे, तब सार खाली नहीं पावत। बहुत सिस्टम खराब होइ गयो। अब चला, ठीक बा, कइला। बतावे के हम बताई, बाकी चला, होइ गयो। हाँ, वो का हाँ, सारे बहुत बहा जात बाटे। हाँ, चला, देख ले भाई, ठीक बा। हाँ। देखा था, बगली बगली के मनई सब धान काटे लेत हैं, हमारा ही धान बेचारा अइसन पड़ा। अरे बाप रे, काटे लायक होइ गवा बा यार। अरे राम रे, अरे हे देखा हो, सारे लीलगाहा हुइयाँ सारे चरे हैं हो। अरे बाप रे, लागत है मजदूर कई के कटवाई नहीं, सारे पूरा नाश कई देही। चली तो मजदूर पकड़ी तो बताई। तो गदेलाऊ, धान काटे के रहा हमार, चल के धान काट दा। हमार लड़का गदेला कमाए लगन, हम धान काटब बंद कइ दे, कि तार धान काटे जा। अच्छा, अब लड़का कमाए लाग हन तो तू धान काटब बंद कइ दुहू? और नहीं का, ताका काटे को बताओ, हमार खुदई 10 बिस्सा बा काटे। अरे राम रे यार, ई तो है, 10 बिस्सा हम इनसे कटवाई दे। चला ना काटा, तू अपन काम कर। का सब बुढ़ऊ कहाँ जात हा? बुढ़ऊ, मारा परऊ राह पर झांझर हो जावे, बुढ़ऊ कहते सारे। ई बताओ। हाँ, बोला। धान काटे के रहा हमार 10 बिस्सा, ना कटबे का धान? धानो काटा बंद कर दी ना। अच्छा परऊ, अब तू गुंडा हो गया, हाँ, धान ना कटबा? हाँ, गुंडा हो गया। गाँव में रहाई खोज सन मारे हमार चल के धान काट दहा, नहीं सरऊ जौन लात मारा कि तहार मुँह बदल जाए। अबे अगले साल के पैसा नहीं दे हा। पैसा सारे पैसा लेबे का तो धान कटवा। और का? आ चल के काट दे हमार, मजाक न कर, चल के कटबे कि नहीं? ना काटब। ना कटबे? नहीं। घर गाँव में नहीं रहबे है तैं? घंटा ना काटब। अबे सार, घंटा सार उतार। सार, सार नवाब होइ गए हैं सारे हो आजकल के। का बताई, मनई परेशान कई के धई हैं कि एकर के एकर हम धान काटी। अगर कौनो रोज मूड खराब हो, तो केहू के हम गंगड़ाई काट ले, सारे समझ में आए। का बा भैया? हाँ भैया। अउ ठीक ठाक बा? एकदम सब बढ़िया बा भैया। का है बरबरात हया? अरे यार, मनई परेशान कई के धई हैं कि एकर के एकर हम धान काटी। अच्छा? हाँ भैया। अरे यार, वही काम से तो हमहू आ गए। का कहा? हमरा 10 बिस्सा धान काटे के बा। भैया देखा, ए साल धान तो हम काटे तहार काट देबे, तू आपस के आदमी हा, तहार धान काट देबे, लेकिन ए साल रेट जौन बा, हाई बाटे। रेट हाई बाटे? हाँ भैया। अरे यार, तो ऐसा माना सोना चांदी बेचा था, रेट हाई हो, कितना बा बताउबा हमहू कुछ? 5 रुपया कल्ला बा कल्ला। 5 रुपया पूंजा? हाँ, हाँ, हाँ। अरे बाप रे यार, तू तो मरबा, घर दुआर हमार सब खरीद लेबा। कैसे? यार भैया देखा, चली घरे पूछ पाछ लेई, अगर बजट हमार रहे हिसाब से तब भाई कटवाऊ। हाँ, हाँ भैया। तो जाई? हाँ, हाँ, पूछ ऐसे कम ना होए। ऐसे कम ना होए पाए, 5 रुपया पूंजा, अरे यार, तू बताओ तो जा काट ला, तब से जैसे हो हम समझ के बताऊ बा। ठीक है, ठीक है। चलत है, हाँ। आपके इच्छा जैसे होए। हाँ, चला, ठीक बा, चला। हाँ, हाँ, भैया, कुछ नहीं है, चारा आज डाले भैंसिया के, ते वही बाबू कह रहे ना, बाबू पकड़ ले रहे हैं, कहन कि कहिए कैसे बतलात है, हमका कुछ नहीं, हम प्रिंसिपल हैं, समझू? फिर ओके बाद है, अब बहाना मारा, बच गए रहे तो पकड़ा जाए, कसम से खेत मरते बाबू। हाँ, वो चरवन आ जाए, तब आ रहा खाली, परसों भेजवा दे, तब बात करी, समझी? मस्त, मस्त। बाप हमार हरामी ही जी बाटे, यही से हम परेशान है। और का? हाँ। अरे यार, का डाल दूँ? ये रखा फोन, गिट्टी डाल देना भाई, गड़बड़ा गया बाबू हमारा ये। बस तेरी दिमाग को हमारा सर काम नहीं करा। ऐसा दिमाग खराब एकदम, क्या बताई हम? अबे, ओए बाप रे, पर उ चारा डरे तोहार दिमाग एक जगह नहीं, चारा डर गिट्टी डाल। अरे बाबू। अरे, रात दिन साल बात करत का तो दिमाग खराब हो गयो का? अरे, हाँ? बतावा, सारी चारा डरे, बतावा, हौदा में गिट्टी डाल दे, गोरू मर जाते तब रे। तो यार, देख नहीं ना, हम का बताई तुझे? सारी पागलवाई ले रे सार बेटवा, भलू कैसन लड़किया ना मिले तब। गोरू ऊ मजदूर नहीं मिला है। का करी हम? चल के धान कटवाऊ, अपने धान काटा के। घंटा ना काटा धान। सारा घंटा कैसे कट, कैसे ना कट देता है? ना काटा। आ, सारे जा रे, हंसिया लेके आओ, पर ताका हम काट डाउन ना कर। कुछ ना कर, हंसिया लेके आवा, लेके आवा। हाँ, बताओ से बड़ा हियाँ। करिया ही ना जाबे, पता है बड़ा गुरान है तो हियाँ। एक टाठी सराउ खाए के पटियान रात दिन बतलात रही, धान न कटी। आज इनसे हम 10 बिस्सा कटवाउब, इनका धान त इनका बाबू कटी। अच्छा रखा फोन, काहे चक्कर बार बार फोन का बताओ बाबू, बार बार पकड़, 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 रखा फोन। अरे सारे, सारे तई का करवावा है रे, मर जाई हम। का करी हम? सारे कौ मिनट के टाइम पावत है, तई लग जात, कौन है उ छछुंदर? ओके नहीं समझ में आवत सारे। क्यों ना है? तोरे हल्ला खैरन से बात करत बा। रख एका, यहीं रखा तू एका। चला बेटवा, काटा धान। हम ना जा बाबू, देखा, फालतू बात ना करा। हम पहले जाई तहार बाबू। हाँ, जा। तू हमार जा। अबे, चल, जा, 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 देखा, अब तू ही कहा बाबू, चल, तोहार हमार। हम ना चलबे कैसे? चल, चल, सारे नहीं तो कैसे ना चलबे? चल तो बताई। सराउ नहीं, तू रात दिन खटिया तोड़ा था। अरे बाबू, बोल ना काटो, देखा फाइल पे। अब भाई तू बड़ा टेढ़े कटबा, सीधे ना कटबा ते। दा, ले, दा, ले, दा, दा। का सारे नहीं के? अरे उ नहीं ते, अब मजदूर नहीं मिलत हन त का करी? ए, ए, ई धान काटत है। तब कैसे करी? सारे ऐसा कटबे 4 साल लग जाए, ऐसे धान काटा जाए। हाँ, हम ऐसे नहीं काट पाऊ, भाई बताए थे, हमरे बस तीन तरह बा, अबे देख, हम बताओ। देखा धान काटत बा। अबे ऐसा कट दे, हम बताओ थे कैसे, देख। अब भाई ज्यादा ना खाए, हम चलाओ जा, पहले बताए थे, हमका जैसे काट, काट डाउब सारा, देख, पहले समझ ले, ओके बाद काटे, हम बताई देत हई कि काटे वहीं से। ऐसे पूंजा पकड़ ले, फिर ओके बाद काट, पूंजा पूरा, एक पूंजा पूरा पकड़ काट। अच्छा, अच्छा, पूरा पूंजा पकड़ ले ना? हाँ। आई बप्पा रे, ई सारे ए तरह पता ही नहीं बजे कि तू बतावा था। अबे पूंजा पकड़ के ऊपर पकड़, नीचे से काट। अच्छा, ऊपर पकड़ी, नीचे से काटी? हाँ। अच्छा, ठीक है। अरे राम रे, ऐसन सार लड़का मिला रे, बाप रे। सारा तहार कहाँ कल्याण होए। अबे, तो का नहीं चलता। सारे में तो तहार सही, सही का। ए, हम ना काटब, जब जा, हम ना काटब, दे। काटी ही तहार बाबू पर आऊ। काट, काट दे, जैसे काटे नहीं हम। काट, काट, काट। हाय रे, ऐसन का देला भगवान के। हाँ, हाँ, ऐसन काट। चलो ठीक, हम काट लेबे। अब काटा रहे, आवत है, जात है, हाँ, पियरा। हाँ, जा, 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 जा। कुटकी बनाओ। जा, जा। तरऊ नहीं थे। अब आया लाइन पे ने, अब पूरा काटे रहे, आवत है, हाँ, पियरा हाँ, जा, कुटकी पूरा काट, बांधे जा, खातिर। जा। बाप हमार इतना हथियार हमका परेशान कर ली, साथ जिए खाए नहीं देत बाटे। उनका दांत ढोंगा सरऊ निकुल जाई काट। नहीं बता से गवा चली बतला ही ले जा। Oh no! Hello, हाँ, अरे बाबू हमार चला गए रहन, धान काटा भेजवा दे रहन, चला गए रहन, तनी पुटकी उटकी कुछ लिया भाई, मौका मिला बा 10 मिनट के बात कैली। और बताओ। अरे धान का, अरे ई सरवा कहाँ बा, चार पूंजा काट के गायब होइ गवा, का बताई सारे। आवाज हियाँ पावतिया। हाँ। Oh no! क्या थे? इधर आओ। यहाँ आओ। सारे, का करवाता है तई? कुछ नहीं बाबू, वो कंपनी फोन आ गया ना, तो बैठा रहे हुए। बात कर, बात कर, ओसे हम तोर बियाह करवाई देई। क्यों ना है बाबू, बात मारा हमारा कुछ क्यों ना है? अरे पर तू मार ला हमका, मार। ना, हमारा नहीं बाबू, तई न मरबे? नहीं। तो हम तोका मारब, सारे रात दिन बात कर। बाबू। रात के मार, सारे। चल, भाग, चल, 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 चल।